ई हमार बेटउआ झुंगुरवा अबहीं आवा नाय, ई कहाँ रहि गवा? हमरे तो टेंशन होइ गवा। बतावा हाल, ई काम पर से छुट्टी जल्दी पाए जात है, 1 घंटा फाजिल होइगा, अबहीं आवा नाय हमार झुंगुरा बेटउआ। ला फोन लगाई देखी हमार झुंगुरा बेटउआ कहाँ है। ई तो घंटी जात है और हमार बेटउआ फोनवा काहे नहीं उठावत है हो? ई झिंगुरा बेटउआ कहाँ चला गए, फोनवा नहीं उठावत है? ला फिर से लगाई। हाँ, अब किस उठाएस। अरे झिंगुरा बेटउआ, कहाँ हस? अरे बहुत टाइम है, घर ना आए बच्चा, हमार जियरा लाग है तोरन मइहाँ। अरे अम्मा, काहे तू इतना परेशान किहे हो, बार बार फोन करत हो? अब्बे आइत हन, सब्जी लिए लागे ना, आइत हन अब्बे। अच्छा ठीक है बेटवा। अरे हम ना आवत तो हम यह सोचे लागे कि कहाँ रह गए हमार बेटवा, अभी ना आए। ठीक है भैया, फोन रखी था, आओ जल्दी, और का। चलो बहिनी, अब तनी जियरा खुशी होइ गवा, हमार बेटवा आवत है, सब्जी उब्जी ले लागा रहा, अब कौनो बात ना है बहिनी। हाँ अम्मा, बताओ का काम है, का करे फोन किहे रहे? अरे घर के कुल सब्जी नाई रहा, दाल नाई रहा, मसाला नाई रहा, तो वही सब लिए लागे, थोड़े लेट होइ गए। तुरंते फोन करत ही, फोन के ऊपर फोन। अरे बिजी रहे, नाई उठाए पाए ना, तो फोन काट दिया ना, फोन करा करत ही। जब कहूँ जावे के तो बार बार फोन ना करा करो। अरे झिंगुरा बेटउआ, मने महतारी हम होई तो हमें टेंशन नाई होत है, हाँ? अतना देर होते तो नाई आवत है तब? ई पाए फोन करित हन। अच्छा, अब जाओ, गोड़ हाथ धोइ लो, चलो खाना खाइ लो, गरम गरम बना है सब्जी और पूड़ी बना है, चलो खाइ लो। अरे इनका क्या कहो, तो ड्यूटी पर से अपने महतारी लगे हैं। अरे जो रुपया पैसा पाए हैं सब दे ही नहीं कहीं। अब आज आवे जो भीतर के बताई थे। देख ल्यो, छिपकलिया कितना दबकी सुनत ही। अरे, ई बहुत छिपकली ही, ई हमार पतोह है, बहुत छिपकली ही। जैसे हमार बेटवा हमरे लगे खड़ा होइ जाए, तैसे ही एकर मूड़ सनक जाए। अब देख ल्यो, खड़ी ही, अब आज झगड़े होई। जा बेटवा, जा भीतरी जा, गोड़ हाथ धोइ ले, खाना खाइ ले जा। ठीक है अम्मा, जाइत हन, थोड़े आराम करिए, तब पैर हाथ धोई तो खाना खाई। अरे, ई हियाँ का करे खड़ी हो मुँह बाए, आय? का होइ गया मुँह में, तरे मुँह बाए खड़ी हो? ई बताओ, ई ड्यूटी पर से सभी आवत अपने कमरा में जाते तो हियाँ का करत हो खड़ा? चलो, चलो कमरा में बताए थे तुम्हें, चलो। देख ल्यो भैया, ई मेहररुआ राज चलत है। बताओ, महतारी हो, महतारी लगे ना खड़ा होई। अभी हमार मेहरिया कितना खराब ही, बताओ। आज इन्हें चप्पल चप्पल मारब, जो कहूँ आज ये कुछ बोलिन तब। ये जौन छिपकली खतन इधर उधर दबकी रहत ही ना, आज इन्हें बहुते मारब। चल जल्दी चल, खाना निकाल, चल, चल हम खाना खाई, भूख लाग है। खाना वाना कुछ नहीं बना है, जाओ होटल पर से ले आओ खाना, खाओ, हम खाओ। हम खाना वाना कुछ नहीं बना, इतना गर्मी है, हमरे सब घमावे नहीं करा, हम खाना ना बनाए खवाए भर भर। एक तो गैस नहीं भरा था, दूसरे चूल्हा पर हम खाना बनाई ना दिया। अच्छा, अब खाना ही ना बनी घर में, जब गैस भर के आई तो खाना बनी। ठीक है, हम जाते हैं होटल पर खाए अइबे, अपने अम्मा खातिर ले अइबे खाना। अब आप तो खाना बनइबो तब पइबो खाना, नहीं तो खाना पइबे नहीं करबो। जब होटल पर से खाना आई के घरे, हमें ना दिहो खाना, तो आज दिन हमार तहार तिलाप हो जाई, हम भाग जाए अपने नैहर, रहबे नहीं कर तोहरे के। ये झुग्गी झोपड़ी में हम ना रहब। अरे बेटउआ, ई का तोर दुनो मिला झगड़ा की है, आय? अरे कुछ हमहू बताई दियो, हम बहिर मनई ना सुन पाई थे, तो कुछ हमहू बताओ। कुछ ना अम्मा, चलो तैयार हो, चलो कपड़ा पहनो, चलो होटल पर खाना खाए आवा जाए हम तुम। आ देखी तो जौन होई कोई तौन। आय, होटल पर खाना खाए जाबो? आज घरे खाना नहीं बना है का? अरे घरे खाना खाओ, घर के खाना स्वादिष्ट होते, होटल पर खाना ना खाए ना जाओ। घरे का खाए ली अम्मा, ई जौन छिपकलिया तहार पतोहिया ही, ई खाना नाई बनाई सी। चलो हमरे सब बाहर खाए आवा जाए, अपन छिपकलिया जब बनाई तब पाई खाए।